हे भगवान, यह पूरे इलाका के जौन सबसे कलूटी बिटिया रही, आज उहो हमसे बियाह करे के इनकार कइ दिहिस। आखिर तू हमरे किस्मत में मेहरारू लिखे के भुलाइ गए रहो का दयू? आय, काहे इतना बड़ा अन्याय हमरे साथे होइ रहा है? अब तो 30 साल पार होइ गए हैं। आय, वैसे ही मर जाए के लिखत है का हमें? हम बहुत कष्ट में हन, बहुत ढेर तकलीफ में हन। अब का करी, कहाँ जाई, कैसे भेटाई, समझ में नाहीं आवत हमरे। यह गाँव में हमरे उमिर के जय लड़के रहे, सबके एक एक ठो, दू दू ठो लड़के होइ गए। भगवान, सब जिंदगी के मौज लियत है, हम ही ऐसे घूमित है। भगवान, कुछ कृपा दृष्टि हमरे ऊपर कइ दो, नाहीं हम सरंगी उठाइ लेब, जोगी होइ जाब, मोह माया सब छोड़ छाड़ दियब। हम बहुत तकलीफ में हन, जाने रहो। का रे बवंडलियवा, गइया खड़ी है खुँटवा प ऐसे फटकत ही, ओन्हें सार तू कुछ पानी दाना देखाइ दियो, हैं? यहीं खड़ा बाढ़त हो मोहरवे पर यहाँ तू, तोहरे आँखी नाहीं बिलगात है ससुर नहीं का चरकट, हैं? हम कुछ न देख पाइब गाय गोरू, बहुत थक चुका हन हम देखत देखत। अब हम जाइत है घर द्वार छोड़ के जोगी बन जाब। हमें घरे रहइन का नाहीं है अब। हे ससुर मतिमंद, नाकारा, नालायक, दाना बिना मरि जाबो सार, केउ पुछत्तर न होई पूरे इलाका भरे महिया। तमाम जोगी सन्यासी घूमत हैं वहीं अयोध्या महिया देखित है हम, और तुहूँ जाए के बनबो त देखब। बहला सारे नहीं कहे। स्कूल में डारत न तब पढ़त कइन कइन नानी मरि गई, ओका छोड़ छाड़ के सार घरे बैठ गए। अब मोहारे बैठी हैं तो चौवा दुई ठो न चारा दाना नाहीं डाल पाई हैं, ऊपर से जोगी बन जाई हैं। ये है, ऐसा आसान है जोगी बन जाबो, बस तोरे लगे सब लायक कुरई देई और खाबो बैठ के। इज्जत से जाओ, गायन का चारा दाना डार दियो, नाहीं पानी देखाइ दियो, नाहीं अब उठाइ लेब लाठी, अब एक करिया मारा 20-22 लाठी पर मनई होइ जाबो सार नहीं के। जोगी बनी है सार ये, जवन करे के उम्मीद रहा तवन सार करबे न किहिन, अब चले है जोगी बन जाब। जात हो कि ना, हिल जाओ जल्दी से, जाओ फटाक से गायन का चारा दाना डालो, जा भाग में से जल्दी। बस बप्पा खबरदार होइ जाए, अब यक्का लफ्ज ऐसे फालतू कहो ना, ना, अब घर त्याग दिया हम। उमिर में लौट के यह घरे ना आइबे का बताई देत है। हाँ, तो कुछ हमें लइके जाबो सार नहीं कहे, हमार तो बीतिन बिताई गए बाय। दू लड़के हमरे और हैं, कमात धमात हमार काम क्रिया कइ दे हैं। तू ससुर बहला, नाकारा, नालायक, जस रहो तैसा रह गयो, गदहा के गदहा। पर से धमकी दिए चले है। अरे सार कइ दिया बेदखल, कहूँ गोड़ धरे के जगह न मिली है गाँव में, बस रह जाबो मुँह बनाए के वैसे। हाँ, नाहीं चाहिए, हमें तोहार खेत बारी कुछ नाहीं चाहिए, कइ दो हमें बेदखल। हमारा मोह माया से एकदम ध्यान हटि गया है, एकदम दुनियादारी त्याग कर अब जा रहा हूँ, सरंगी खरीदूंगा, गेरुआ वस्त्र पहिर के अब और सन्यासी हो जाऊंगा, मैं जोगी बन जाऊंगा, अब मैं घरे नहीं आऊंगा, लौट के जा रहा हूँ। बहुत जने जोगी बने यह गाँव महिया। अब आए बुढ़ापा में घिन्नी घसत बाटे, तुहूँ बनबो, तुहें देखब। अरे कहित त है बवंडली, इज्जत से जाओ, गायन का चारा दाना कुछ डार दियो ना, या बड़ी मार तुहें मारब। इतना मार मार देब कि फिर तू खटिया परे परे 6 महीना हरदी दूध पीबो सार। हमें बूढ़ न जाने हो तू, मैं जंगरिया कमी नाई बाय हमरे। पंडित जी, पाए लागी। जी बाबू निकरा, और का हाल चाल है पलई भैया? हाल चाल तो जौन है तौन हइये बाय पंडित जी। ये आखिर तू बवंडली से काहे हरदम बाझा रहत हो? तोहार अपने लड़िका हुए, उम्र दराज हो चुका है, हमार अंदाजा है 30-32 साल के तो होबे करी है। जब लड़िके सज्ञान होइ जाए तो उनसे बड़ा प्रेम से, अदब से बातचीत करे के चाही पंडित जी। ई गलत बात है। तोरे दुओ जने आपस में जूझा करत हो बिला जरूरत। का भे, का वो मसला तोरे दुओ जने के बाझा रहत है? आज बताओ हमका, हल कर दे सारे कहिया। अरे ना पूछो पलई बाबू, ई सार इतना बड़ा नालायक निकरी, हमें पता ही नहीं रहा। 3 घंटा होइ गए हम गरहन कथा सुनावे यहीं गाँव में हियाँ। अब लौट के आए देखी तो गाय कुल वही खूंटा पर खड़ी कुर्बान होइ रही हैं। है ना, सार का इतना नाई सूझत बा कि लाओ तेका पानी देखाई दी, दाना देखाई दे कुछ, और न तेका छाहे बांध दिए, आराम से बैठे पगुराए, जनावर हुए, उनका पेट भरा रही, काया तृप्त रही, तो आशीर्वाद दिया है। ई कुल इनके सार के नाई सूझत है। अब का नवा राग ये लापत है कि जोगी होइ जाब, घर छोड़ के भाग जाब, जोगी होइ जाब। आज 15 दिन से जोगी होत बाटे सार ये। का करी इस लड़कन का? हैं, बताओ का करी? एक ठुम नाई है सार, ये परिया परिया खाए। अब हम जब बोली तब अंगिराए, यह इनके काम है, तब इस लड़कन से ना लड़े भिड़े तब करे का? नाही हो पंडित जी, तू समझ नाही पावत हो सही बात। जैसा बमंडली के उम्र होइ गए कम से कम 32 साल, जहाँ तक हमें जानकारी है, हमरे धुरकुल्ली के उम्र अवस्था के हुए हैं। तो उनका बियाह हुआ कई के मेहरारू लायक दे दियो, आपन वहीं जूझ हैं। तू काहे बिना मतलब के लोड लेहे घूमत हो पंडित जी? बियहवा इनके काहे नाई कर डारते हो? जैसे तू तो पंडित उपरोहित हुआ, पूरे इलाका भर में सबके बियाह तू ही करावत हो। जेकर कबहु ना होए के उम्मीद रहा, तेहुक तू लइ गयो घुँवट दिहो। तो आखिर इनके काहे नाई कराए दियत हो? हैं? बताओ हमें का। ऐसा पूरे गाँव में जब केहू का बिया बिजौली डारे के होत है, तो तुही से साइत पूछत है। तो अपने लड़िकवा के सैतिया तू नाई बिचार पावत हो कि कौनो देख के शुभ सगुन लगन देख के इनके बियाह कर दियो। यह तकलीफ और कौनो तकलीफ ना, जहाँ तक हम जानित है। अरे तब चिरौंजी बाबू, कहूँ जुवग भिड़े, कहूँ इनके लायक लड़किनी मिले, तब तो बियाहवा हम कइ दियई। कुछ हम अपने जेबी में धरिया घूमी थे कि लाके नहीं दे दियई मेहरारू। ऐसा है, बियाह गवन अब आधुनिक जमाना आइ गए बा। लड़किनी वाले लड़िका का चाल चरित्र, पढ़ाई लिखाई, कमाई धमाई कुल देखत है। पहिले वका तजवीज के तबे केउ बियाह गवन करत है। अब यह सार इतना काबिल हैं कि दुइ दुइ दफा इनका हम एडमिशन कराएन स्कूल में, हियाँ छोड़ के भागि आए, पढ़बे न किहिन। अब ना कौनो काम बूत में ये बाटे, अपना हम भागवत भागवत बाँचे जाइत है, तब इन्हें सार का कहित, "चलो भैया, तू पोथिये लइके बैठ जाओ, 1000 रुपया रोज तुहूँ मिला करी।" वहू में सार ये कुछ नाई कइ के राजी हैं। मने ये बैठा नाई चाहते 8 रोजिया तक। तब जब कुछ करबे न करबो, तब के बौरान है कि आपन बिटिया दे दे तुहें, नाकारा नालायक का लइ जाओ, वहू जिंदगी तू गुअर दियो धई के। ना, ना, पंडित जी, एका कुल कहे तो तू फुर्सत नाई पइबो। ऐसा लड़कन पड़कन के बियाह गवन कइ दिए के बाप महतारी के फर्ज कर्तव्य होत है। तो तू आपन फर्ज कर्तव्य निभाओ, बाकी ये रह पहिए रहिहैं नाई जइहैं, उजह जइहैं, वैसे तुम्हें का मतलब है? हमार कहे के इतना मतलब, ऐसा उमिर इनके होइ गए बाय बियाहे के, इन्हें एक अदद मेहरारू लायक दे दियो, जब करे के होई तो करिहैं, नाई जब मेहरारू आ जाई तो वो डंडा देई पिछवारे तो अपने आप करे लगिहैं, समझो नाई? हाँ पंडित जी, कैसे हर चीज के उमिर अवस्था होत है। अब ये पहिले सज्ञान भये, तेकर सज्ञान होई के अब बियाह होन जात है, तब आखिर ये नहुक दर्द तुहें समझे चाही। तू पंडित पुरोहित हुआ, ज्ञानी मनई हौ, पूरे दुनिया समाज का तू ज्ञान शिक्षा दियत हौ, अपने घर नाई देख पावत हौ। ई तो गलत बात है पंडित जी। समय सुकाल रहते यनहुक दियो निपटाए, यनहुक उद्धार होइ जाए। जब इनके एक ठो मेहरारू होइ जाई लड़ाई बाजे खातिर, तब तुमसे का करे बजिहैं ये? मने ई कुल इनके कहाँ सूझत है? शुभ काम थोड़ा करिहैं ये। एक ठो पाई गए हैं, पढ़न नाई, पढ़न नाई, तो जे पढ़े है, तेई कवन उखाड़ के कूड़ा कर देत बा। बैठा है वहीं खेती में, यहाँ फरुहा भांजत है। नौकरी चाकरी कहूँ मिलइये नाई है, रिजर्वेशन धइ के हुले है, वैकेंसी आवत है, ओकर पेपर लीक होइ जात है, तब पढ़िन के का उखाड़ लेत है, जौन अबहीं नाई उखाड़ पाइत बा। चुप ठाड़ रहो बौंडली, नाहीं सही है बीमारी गिरा दिया तुहें, का बताई दीत है। नहीं, नहीं, सही तो कहत बाटे बवंडली। जवन ये कहत है ना पंडित जी, ओमहन बड़ा दर्द है, गहराई है, बड़ी पीड़ा है, ओका समझे के प्रयास करो। यनहू के करो उद्धार, या अपन किनारे लागे, ओकरे बाद तोहार बुढ़ापा है, भगवान का भजो, तुहें का जरूरत है इनके लड़कन से बाझे के, जान पाओ नहीं? नाई परे बाबू, वही तू सही बात जानत नाई हो। ऐसा ये कुल करमवा नीक लइके उतरा बाटे हमरे कुल मा। क्या सार मंगली पैदा होइ गए रहे। अब मंगली बेटवा के बियाह मंगलिन बिटिया से होइ सकत है। सबसे उनके बियाह नाई होइ पाई, नाई चलबे न करी। तब जब कौनो लड़किनी भेटाए वह मेर के, तब तो हम इनके बातचीत आगे बढ़ाइबो करी। हमार इतनी लम्बी चौड़ी जजमानी है, 3-4 हजार घर के, हम सब जगह बात चला चुका हन, लेकिन कहूँ फिट बैठे तब तो कह दिए। जुवग भिड़ब जरूरी है बियाहे खातिर। इनका सार का यस करम कमाई गड़बड़ान है कि कहूँ फिट होतै नाई है। का करी हम एका खातिर, हमहूँ बहुत दुखी रहित है, लेकिन कहूँ मिले तब तो कह दिए। तो अब हम मंगली जंगली पकड़ के नाई बैठा रहब, देखा बताई देत है, तीन चार मनई बीचे में कहित है, यसों का लगन जब बीत गए तो अगले लगन में हम ऐसा करम करब कि जौन तू कबो सोचे न होबो, का जाने रहब, चाहे फिर तोहार इज्जत रहे, चाहे उजह जाए इज्जत आबरू। देखो यार, कुछ सोच फिक्र नहीं, हइये नाई है, जब होई तब लाठी उठाए लेब, ई मार देब, वो मार देब, तोरन देह में खाली एक ठो जांगर है। चले है ज्ञान बतावे हमें। ई तो गजब होइ गए, लोप होइ गए पंडित जी। मने सारे इलाका भरिया के शुभ सहित तो तू विचारत हो, अब तोहार अपन लड़कवा मंगली पैदा होइ गए, अपने दहिया साइत सगुन को देख ले रहा तोहे पंडित जी। ना ढेर के पौतो पतरवा उल्ट के या दाई देख लेते तो काहे अहमियत के तकलीफ झेलते अपने बवंडली भैया। ई नाई हमरे समझ में आए पंडित जी। चिरौंजी भैया, तका मजाक न करते तो बहुत नीक रहा। बहुत गंभीर मुद्दा पर चर्चा हो रहा है हियाँ। और परमात्मा के मर्जी के खिलाफ पत्ता नाई हिलत। हम चाहे जतना साई सगुन पतरा वतरा खोल लेई, जवन विधाता जेकरे माथे पे लिख देहा है, होई उहै वतना। अपने बस मा कुछ नाई होवत ई सब। वो तो कुल ठीक कहत हो तू पंडित जी, लेकिन आदमी का आपन करमवा कहाँ चला जाए? ऐसा जब मनई प्रयास करी कौनो चीज के लिए, तबै परमात्मा के कृपा दृष्टि वपहर होई। अब ई कहो कि हाथ गोड़ जोड़ के खटिया बैठा रहा, वही परमात्मा चाहिए तो हमें भोजन मिली, तो ई नाई हो पाई। ओका खातिर कुछ न कुछ करम तुहें करे के पड़ी। नहीं, नहीं, वका कुल नहीं ना समझाओ। इनके खोपड़ाई में ज्ञान होला परा है, एक्कहु इंच जगह नाई है वहाँ दूसरे ज्ञान जाए का। ये खाली ज्ञान दिए जानत है, ज्ञान लिए नाई जानते है। अब 32 साल के उम्र में हम रड़ापा खेइत है, तो चली इनके जहाँ भागवत बाँचे तहाँ पोथी पकड़ के बैठा रही हम। हमार पोथी पकड़े वाली उम्र बा है। ज्ञान न दियो हमें बिना मतलब के, पितको बहुत ज्यादा लाग है, अब्बे हम घर त्याग दिए का जाने रहो। नाई, नाई, बवंडली भैया, रिसिहा नाई परा जात। तू एक काम करो, हम सबेरे जागित है 4:30 बजे, वही लगा दे, तुहूँ का अपन बिस्तरा छोड़ दीन करो, हम योगा करी और तू शीर्षासन कर लीन करो 1-1.5 घंटा। तब जब तू शीर्षासन करे लगबो रोज रोज उठ के, तब तोहार दिमाग ठंड रही। ई सब दिमाग मा नाई तोहरे फितूर आई बियाहे के बार बार, समझो नाई? ठीक है, आज ही से शीर्षासन चालू कर दियो। सही बताई थे बलई बाबू, शीर्षासन बढ़िया काम के चीज है। जितना युवा वर्ग के लड़के हैं, 18 से लेके 35 साल तक, वन्हें शीर्षासन जरूर करे के चाही। ऐसे पूरा देह, पूरा शरीर एकदम ठंड रहत है, नियंत्रण में रहत है, ऊट पटांग चीज खोपड़ाई में अउता ही नाई। हाँ, तो तू काहे ना शीर्षासन कैले हो रहा? तू वही लागे कैले है होते तो आज नौबतिये का करे आवत हमरे समाने, चले है ज्ञान दिए। अब हम शीर्षासन करिए है उम्र में आए के। या साहब बकवास न करो बिना मतलब के हमसे, जवन जरूरी है वका करो, ठीक है? फालतू ज्ञानबाजी बिल्कुल नहीं करने का है। नहीं, नहीं, बवंडली भैया, तू जीव छोट न करो। अब ई बात पंडितो जी का हमरे लोग समझा दिहन है और हमरे सब प्रयास करब, ठीक है? हमें सब कौनो न कौनो जतन कई के तोहार अगली लगन तक बियाह कई के फिट कर देब, तू टेंशन न लियो। तब तक तुहू थोड़ा प्रयास करो बवंडली भैया, तू अपने प्रयास में कमी न रखो। ते हमरे प्रयास के तो तू बिल्कुल बतिये न करो काका। यह पूरे जवार में चौहद्दी में जौन सबसे करिया कलूटी बिटिया रही, आज उहउ हमसे बियाह करे से इनकार कइ दिहिस काका। हमरे दुख के कौनो ओर छोर नाई, करेजा फाट चुका है हमारे एकदम से। ई प्रयास नाई कहित भैया, हमरे कहे के मतलब घर का टहल बो, जैसे चौवा चांगर देख लियो, खेती बाड़ी को संभाल लियो, अपन मोहारे के काम बूत गोलियाए लियो, वह वाला प्रयास के हम बात करित है। बाकी ब्याहे गौने के प्रयास तो हमरे सब करबे करब भैया। अने ऊ प्रयास से कहाँ कैले हैं? इनके खोपड़ी में तो 24 घंटा मेहरारू नाचा करत है और कुछ इन्हें बिलगात कहाँ है? 30 दिन 24 घंटा यक्का ख्याल में बूड़ा रहत हैं ये ससुर गदहा बकलोल। उ कुल प्रयास इन्हें करे के ना कहो। ये धोबी गदहा या सावन में आन्हर होइ गए रहा सार ये, तो 12 मास इन्हें हरियरी देखाए पड़त है। और ये मजबूर न करो हमें, नहीं सबेरन अखबार में छपी कि गोली पंडित अपने एक लड़का का बेदखल कर दिहिन है अपने चल-अचल संपत्ति से। घूमबो सार मंगबो भीख, मर जाबो दाना बिना, केउ पूछे वाला न मिली तुहैं। अच्छा बस होइ गया पंडित जी, अब रहाई दियो, इतना रिस क्रोध ठीक है नाई तुहैं, उम्र अवस्था दूसर आ चुकी बा, अब बहुत ढेर रिस क्रोध न करो। अब बवंडली भैया तू परेशान न हो, कौनो मेर में जीव छोट न करो, तोहार कुछ न कुछ जतन हमरे सब कई के तो रहब, चाहे जवन कुछ होइ जाए। आजो से तू दिन गने चालू कर दियो। ई लगन तो बीतिन चुकी बा, लेकिन नवंबर वाली लगन हम खाली नाई जाए देब, चाहे 72 झूठ बोले के पड़े, हमें अपना मैदान संभाले के पड़े। तू परेशान न हो बिल्कुल। देखत हो के सारे गदहा के, हमरे सबके उम्र अवस्था रही, बियाहे के नाम नाई लेत रहन महतारी बाप के समाने। अब यह सार मेहरारू खरती बौरान है, तब काव कही है इस लड़कन का, आय? बताओ, कवन जुग जमाना आइ गए, सारे के समझ में नाई आवत। लड़कन पड़कन का बिल्कुल तहजीब रही नाई गए है, न तहजीब है, न कोनो शर्म लिहाज है। कहाँ काव बोले के चाही, कहाँ काव नाई बोले के चाही, सूझबूझ सब खत्म हो चुकी है। तब पंडित जी, अब छुआड़ा जैसे तू थोड़ा प्रयास करो, थोड़ा हमरे सब करित है, कौनो न कौनो जतन लगाए के इनका एक अदद मेहरारू देवाई दियो, यहू अपन जान वहीं जूझन परा, का करे खटे हो कहिया, जैसा अपन जी पइहैं तस जीहैं। ठीक बा भैया, जैसे अब चाहे हमें अपना सतुआ पिसान बान्हि के इनके सार के बियाह हेरे के पड़े, बकिर हम करब प्रयास, कौनो न कौनो जतन लगाए के इन्हें सार का गोइठी हमरे खोपड़ी पर के खरस तक ओराए सारे कहिया। ठीक है भैया।